मलकिन घर में हयू हो? अरे बलावे आए रहे, वही सिटकहवा पर खिचड़ी बनती बाटे। जा सब जनी गोभी कटाए आवा, मटर निकलवाए आवा, लहसुन छिलाए आवा, अदरक मिर्चा कूट आवा, चूल्हा उल्हा जलाए दिया, हाली बनि जाए, चला जाए सब जने भंडारा खाए। का बा, का कहत ह पिंकिया के चाचा? अरे पिंकिया के चाची, वही उसरहवा बाबा पे अपने भंडारा हुआ था खिचड़ी के तीसरे दिन, तो वहीं खिचड़ी बनती ब्या, वहीं सब जने बलाइन, कहिन जा अपने मलकिन का पठाई दिया, आवे, उनहू जुट के जल्दी कराई लिए, मटर निकलवाई लिए, गोभी कटाई लिए, आलू कटाई लिए, अदरक मिर्चा खूने के बाद सब कामे काम बा, हियाँ आवे जल्दी से, जा जल्दी हुआँ चौरा पे पहुँचा। तो जाई देखी मोटकी जिज्जी, ललकी जिज्जी, वनहु सब जइहें कि हम अकेला चली जाई पिंकिया के चाचा? अच्छा जा, सब जनी के बलाए के लइके हुआँ जल्दी पहुँचा चौरा पे सब जनी, नाहीं तो वहीं वनही घरे बैठ के बतलाए लागा। पिंकिया के चाची, खाना वाना बनाइ लिहू हो? अरे जिज्जी, हमरे पिंकिया के चाचा वहीं से आवत हैं उसरहवा बाबा से, सब जने बलाए हैं। चला जिज्जी, वहीं मटर निकोले के बा, गोभी काटे के बा, लहसुन छीले के बा, अदरक मिर्चा खूने के बा, चूल्हा उल्हा जलावा जाए, जल्दी बनाए, वहीं भंडारा खावा जाए। जिज्जी, आज खाना घरे नाहीं बनावे के बा, सब नेवता आए रहे दिए। हाँ पिंकिया के चाची, हमरे ध्यान ही नाहीं रहा, हुआँ तो हर सलिए उसरहवा बाबा पे तहरी बनात है, लेकिन हमरे ध्यान नाहीं रहा। चला ठीक बा, चला जल्दी जल्दी काम करवाए लिया जाए। चला जल्दी जल्दी करवाए लिया जाए पिंकिया के चाची, और जितना जल्दी काम करवाए लिया जाए उतना जल्दी हुआँ खाना खाए के मिल जाए। ए चाची, तहरिया कहाँ बनत बा? बताई दिया, हमहू जात हई नेवता खाए। बताई दिया चाची, हम चली जाई वहीं, जहाँ बनत बा। बिट्टी, अबे हमरे सब चलब तो हमरे सबके साथे तुहू चलियो, नाहीं तो कहूँ भुलाए जाबू बिट्टी, कौनी वार चली जा, कौनी वार ना चली जा, कहाँ हमरे सब हियरा जाए बिट्टी। अरे जीजी, खाना वाना बनि गवा? अरे बहिनी, हमरी खान तुहू भुलाए गयू कि उसरहवा बाबा पे खिचड़ी, तीसरे दिना खिचड़ी बनत, भंडारा हुआ था। अरे गाँव भरे में नेवता बताए हैं सब जने कुल घर खाए का, तो बलाए हैं, चला बहिनी वहीं चला, आलू काटा जाए, गोभी काटा जाए, मटर छीला जाए, अदरक मिर्चा कूटे के बा, चला चूल्हा उल्हा जल्दी जल्दी बनाए के जलाए दिया जाए। जइया सब जने बढ़िया तहरी बनावे चटपटेदार, चला जाए सब जने बटुर के खावा जाए, मजा आए जाए। अरे जीजी, हम पूरा ही भुलाए गए रहेन हो, हमरे एकदम ध्यान ही नाहीं रहा कि आज खिचड़ी के तीसरे दिन भंडारवा रहा था उसरहवा बाबा पे। अच्छा चला सब जनी, चला पिंकिया के चाची, चला जीजी, चला सब जनी चला जाए, हाली हाली सब फटाफट काम करा जाए, फट से बनाए तहरी खावा जाए जइहा। ए मम्मी, हमहू के ले चला उसरहवा बाबा पे, हमहू चलबे सब जनी साथे नेवता खाए उसरहवा बाबा पे। मम्मी, हमहू के ले चला। यही रहियो बिट्टी, तोहरे ता हम परसा के ले आउब। थरिया ले जाब, ढेर के ले आउब, यही बैठे बैठे आराम से खा लिहू बिट्टी। अरे हुआँ बहुत भीड़ होत बिट्टी, वही हेराए जाबू, कहाँ हेरबे बिट्टी? उसरहवा बाबा पे भंडारा रहत, बहुत भीड़ रहत बिट्टी। ए चाची, हमहू के ले चला, हमहू चलबे उसरहवा बाबा पे नेवता खाए, मम्मी कहत ही तू ना जा बिट्टी। ए चाची, हमहू के ले चला। अच्छा चला बिट्टी, तू हमरे साथे साथे रहियो, हमरे अंगुरी हमार पकड़े रहियो, हमरे साथे खाना खा लियो, हमरे साथे चली आयो। नाहीं हेराए जाबू तो तोहार मम्मी बहुत बोलिहैं हमका बिट्टी। लावा भैया, मटरिया उटरिया हमरा सब छीली, गोभिया उभिया काटी, प्याज उआज यारी करा, हमरा सब छील के काट के धोए के धरा जाए। अरे भैया, लहसुनवा, हरा मिर्चा, अदरक कुल कहाँ धरा बा? लावा, हमरा सब कूटी काटी जल्दी, बने जल्दी खावा जाए। हे फरुहा वाले भैया, चूल्हवा अगर सही भा हुआ तो हटा, हम चूल्हवा जलाई जल्दी से। और डेगा रखा, बढ़िया तड़का मारा, महर महर महके, और बढ़िया खिचड़ी बने, जइहा खावा जाए, बढ़िया मजा आए जाए उसरहवा बाबा खिचड़ी। अरे भैया, खुद भवा हुआ लावा, हम चूल्हवा के लगा किंची लीप दिए, चिक्कन होइ जाए। चाची, भौजी, सब जनी, चारों जनी चला यही चौरा के आरी बैठा, आराम करा। और तोहरन सब जनी तो हमरे सबका रोजे बनाए बनाए खवावा थियू। आज बरस बरस के दिने आज खिचड़ी आटे। चला तोहरे सब जनी आराम करा। और आज हमरे सब बढ़िया चटपटेदार तहरी बनाउब। अब्बे सब जनी आराम से खायो, तब जायु मेला देखे। आज हमरे सबका बनावे दिया, हमरे सबके नंबर आए आज बनावे वाला। हाँ भैया, अपने गाँव के मनई सब समझदार है, सब समझा थे। हाँ, रोजे यनही मेहररुए बनाई बनाई खवावा थिन। आज लावा हमहू बनाई खवाई दे, यनहू सबका आराम करे चाही कही हो। बैठियो सब जनी आराम से। भैया, हमरे सब आराम से बैठ गवा है ना। अब जब तोहार तहरी बढ़िया तैयार होइ जाए, गरम गरम तहरी बढ़िया खावा जाए चटपटेदार, तब जावा जाए कोहड़ौना क मेला देखाए। चाची बहिनी चारों जनी बैठी अहा, जब पहिले नाइ गया हा, उसरहवा बाबा के चौरा प चार आखर गाइ दिया, उसरहवा बाबा खुश होइ जाए जइहा। उसरहवा बाबा तोरे पाँव लागी हो, उसरहवा बाबा तोरे पाँव लागी हो, उसरहवा बाबा हमका आशीर्वाद दे देना। उसरहवा बाबा तोरे पाँव लागौ हो, उसरहवा बाबा तोरे पाँव लागौ हो, उसरहवा बाबा हमका आशीर्वाद दे देना। उसरहवा प तहरी बन के सब तैयार बा, खाए के ताई जिया ललचात बाई ना। उसरहवा प तहरी बन के सब तैयार बा, खाए के ताई जिया मोरा ललचात बाई। उसरहवा प तहरी बन के सब तैयार बा, खाए के ताई जिया ललचात बाई। भैया बहिनी धन्यवाद। आज के वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए अगले वीडियो मा। और भैया बहिनी दीदी हमरे चैनलवा का लाइक किहा, सब्सक्राइब किहा। एक बात और न भूल्या भैया, वही लाल लाल घंटी टांगी बा, वहू का दबाई दिहा। और भैया लाइन मा लाग रहा, वीडियो देखा किहा, गाना सुना किहा और हमरो सपोर्ट किहा।